का हो चाचा, अकेले अकेले जमाया है एकदम? का करी लल्लन बेटवा, बड़ा तेज भूख लाग रही हो, केहू पूछते ही नाहीं रहा हमके। जाई अकेले अकेले पहले खाई लेई, फिर देखा जाए काम वाम बाद में। अरे चाचा, तोका तोरे जीजा हेरत रहेने कब्बई से, तू हियाँ अकेले अकेले चापत हा। का करी यार, हेरे द्या, पहले अब खाई ओई लेई, भूख बहुत तेज लाग रही है। ये जान लग एकदम हालत खराब हुई के रही हमार काम करत करत। हमके अब पहले खाई पी लेई तो फिर जाई। देखत हा कितना भीड़ लगी बा चाप के, सारा ले जा खाना पीना तो कुछ मिलत नाहीं, न नाश्ता मिल पावत है, न खाना मिल पावत है। चाउमीन पे तो ऐसा फाट परा है महिलाएं, का बताई, कुछ ना मिल पावत है। खाना कहते जा तो पनीर, ये कात का दही भल्ला, ये सब अगड़म तिगड़म बना बाटे, कुछ समझ में ना आवत बा का खाई। और सब में इतना लाइन लगी बा कि साला कुछ ले तो डर ही लागत बा कपड़ा अपने गिर जाए। खाओ बिना परेशानी बा हो यार, का बताई। का हो काका, खनवा वनवा ठीक बा कि नाय? अरे भैया, जौने मिल जाए बुढ़ापा में, वही सब ठीक बा हो। बस यह दिक्कत बा यार, खड़े खड़े खवात ना यार। का बताई, जो सिस्टम चल गया बा आजकल ना, समझ ले कि खाए बिना एकदम तकलीफ। कितना अच्छा खाना बन जाए, पर पेट भर के इंसान ना खाई पावत। सही कहा था दादा, ये बात तो ठीक कहा। ये 2-4 साल से देखत है साला, पहले सिस्टम इतना बढ़िया रहा हो, आराम से इंसान बैठा है, खियावत रहा, पेट भर के खवाई जात रहा। खड़े न खड़े न पानी है न कुछ है, खड़े खड़े कैसे खवाए हो? देखा था बहुत दिक्कत हो गया बा। इंसान जैसे जैसे समैया बीतत है वैसे वैसे साला ये दुनिया भर के कारनामा आई गया है। यार चाचा, इतना लई ले, खाई लेबे? अरे लल्लन बेटवा, इतना तेज भूख लाग बा यार, खाई न पाउब यार। हम ऐसा बात करता, सुबह से खाए ना नहीं, काम धाम कराए कराए के परेशान कई दे हमरे जीजे। बहिनी का बियाह करत है हमारे यहाँ, एकदम हमको परेशान कई दे यहाँ। अब जाता ये भी और लेक बा आइटम, रसमलाई है, हाँ, अब तंदूरी रोटी हमका लेक बा यार। जाता ही ले, तब तक तू खात रहा, केहू आवे तो हमका बताया। का हो, तोरे चाचा कहाँ गए हो? ना दिखात हैं, कब से हेरत है हम। गा है तंदूरी रोटी ले और रसमलाई उसमलाई ले गा है, खा यहाँ वो खात हैं। भुखाई गए रहन का ससुर, काम धाम इतना बाकी बा करावे के, उनका पहले खाइन खाइन लगा बा। और तू जल्दी खाई ओई ले त आवा, काम बाटे। रुका रहा, चाचा वो आवत हुई हैं, तनी मिल ले तब जा उन्हों से। अरे यार, ये कहाँ दिखाई गए यार, खाऊ न दई हैं अब। वहाँ पिछवा देखा, चाचा आई गए। का हो, भुखाई गया का ज्यादा तेज? अरे नाहीं जीजा, तो ऐसे आए रहे टाइम पास करे, थोड़ा बहुत हमके खाई लेई। सबसे ज्यादा तो ये खात हैं बैठ के कब्बई से, हमका नाम लगावत हैं। कबे इतना ले ले हा प्लेटवा में, खाई जाबे कि ना? ससुर जितना ले उतना तोहार पेटो ना है, इतना कैसे खाई जाबे तई? अरे यार जीजा, ऐसे जिन बोला ना, हमारा पेटो पिरा यार। कहाँ इतना ज्यादा लेहे, थोड़े तो लेहे, अबे हमका और खाई के बाटे। अरे साला जनम को भुक्कड़ी बकाई। अरे यार जीजा, यार, हमारा बेइज्जती मत कराओ यार जीजा, इधर हमारा जी बेइज्जती मत कराओ। देखो सब लोग पब्लिक खड़ी है सामने, बोलबे तो का होई? अच्छा छोड़, खाना कैसे बना है का बताओ? अरे जीजा, खाना एक नंबर बना बा, मजा आएगी एकदम खाए के। सब एको खाना हम टेस्ट, सब टेस्ट कई छोड़ दिन जान ला, एको नहीं छोड़े हम। एकर मतलब साला कब्बे से खात बा हियाँ आई के, एको चीज नहीं छोड़े, चाउमीन, फुल्की, टिकिया पिकिया, साला इतना खाना हम बनवाए डाले, सब खाए डाले से इतना बैठ के ही। अरे यार जीजा यार, बहुत बेइज्जती कर रही हो यार जीजा हमारा। ये जान लो, बोला जिन यार, सब पब्लिक के सामने जिन बोला लागा, अकेले में बोला ना जितना बोले को यार, इतना काहे बोलत है यार? अब जानता है यार, बड़ा दिन बाद खाना खाए के मिला बाटे। ये हर आइटम जानता ही है, ये सब बार बार थोड़ी मिला था। घरे तो दाल चावल सब्जी तो रोज खावा जाता, दुनिया भर का आइटम ही शादी ब्याह में तो मिलवई करा था। अब अबहीं न खाब तो कब खाबे यार जीजा? हाँ, काम धाम देखते ही है, अब हम आवत ही खाए पी ले तब काम धाम देखब, काहे टेंशन लेता? इस तो जानता इतना जान ला युद्ध कइके तो खाना मिलत बाटे, इतना लाइन लगी बा, इतना गर्दी बा साला, कोनो चीज खातिर ले खातिर तो जमन ला एकदम चढ़ के लेके पड़त बा। हाँ, पेट भर के ना खाब तो मजा ना आई बाटे, एको आइटम छोड़ौला ही नाई बा, ऐसे खाना बनवाए दे यार। सही कहा था भैया, सही कहा था, बड़ा युद्ध करे के पड़त बा हो खाना खातिर। देखे, यह सब बगलियो वाले कहा था, अब देख ही ले, सब सुनत हैं तोहार बतिया। अच्छा चल ठीक बा, खाए ले, अच्छे से खाए ले, दबाई खाए ले, जितना खाए क होई तोका, और जल्दी आओ, काम बा। का यार लल्लन, ये आई जात हैं यार, एकदम जान ला तहलका मचाई देत हैं यार। का बताई इनका हम, खाऊ ना देत हैं ढंग से। का करबे, जनता है इनका आदत शुरू से बा हो, खाए पिए में बहुत तकलीफ देत हैं। अपने खिया पड़ा रहे ना तो और ही ज्यादा। अरे यार, अब खाने पिए, अब जानता भूख लग गई, सवेरे से खाए ना आए बाटे, तो भाई खाए वाला आदमी खाबे करी। का हो, तू सबे अबे खाना खाता है इतना देर से? तोरा जीजा बतावत हैं खाना खाता है, हम तो कब्बे से खाता है, अबे खाई नहीं पाया, हैं? हम आए रहे बुलावे कि खाई ओई लेहो, बताओ चला बात करो, देखा था झंझट होई के बाटे। कैसे झंझट होई के बा दीदी? कैसे झंझट होई के बा? बताओ हमका ना, हम खाना साना छोड़ के चलते ही। अरे उन्होंने सदिया में मांगे रहन स्प्लेंडर, अब मांगत है बुलेट। बतावा, ये कोनो बात आटे? जल्दी खाए ले, थोका हो गया ना, तो जाई को बस जा मैटर सुलझावा। खाए वाला जिंदगी भर खाई बाटे, रतिया भी खाया। जा पहले को सुलझावा। यहाँ आई के खात खाई, खाई, खाई लगाया है लाइन। चल जल्दी लल्लन, चल तो। देखी तो मैं समझाए सार इनके। बुलेट ना सार इनके गधा बांध के भेजब सार इनके हम। का भा भैया, केस झगड़ा उगड़ा होई का? बना और देखा था गए तीनों जने से फटाफट आइन भगन, हल्ला मचाए रहे नहीं है। हाँ, ये पीछे बात बतियात रहे नहीं भाई, उन्होंने आए हमें जन बात भई रही स्प्लेंडर का, भाई बुलेट मांगे लागन सारेन। ये तो साला आजकल जो रिवाज बना, मारे भाई एकदम बर्बाद कई दे बा की। काका, देखा बगलिया स्प्लेंडर खात हैं, उन्हों को बतावा जाए अपन मैटर उटर सुलझावे। बतावा स्प्लेंडर की जगह बुलेट मांगे लगा है, हैं? दहेज खातिर साला एकदम मारे हैं, बर्बाद कई दे बाटेन, देश बर्बाद हो जाए इस तो। अरे भैया, इंस्पेक्टर भैया, खनवा खाए ले हो, जा देखा मैटरवा सुलझावा, नहीं तो बड़ उड़ जात, जौन खात पियत अब न खाए पउबे। हाँ भैया, सुने तो हम लोग हल में आवाज आए, पता चली बा कोनो मैटर भा बा। जा देव खाए ले, नहीं तनिक बचा बा, जाते खाए जाते देखी, समय सारे के सही करी थी हम। हाँ, जा जल्दी जा, जल्दी जा भैया, बहन बेटी से बात हटे, जा तनिक समझावा जनी के।